का बनवत है रे? सब्जी रोटी बनवत है, और कस काम गए रहे, अबे खेते में से आवत ही, आई हऊ, अबे खाना नाहीं बनी बाटे, भूख लगी बाटे इतना तेज। आवला तो खियाई थे, खाए बदे तेज रहबा और करे बदे नाहीं। तो गैस चुकत है, गैस भराई दियन, चूल्हा पर ना बना। हाँ, लकड़ी चीरे है, लकड़ी चीरे है, लकड़ी चीरे, आपन जाए के नहीं, लकड़ी लेके बनावा करा, गैस पे बैठे बैठे बनवा के। बनाए बनाए करिए होई का हमें? हाँ, शाम सोचत हूँ, सोचत हूँ ऐसे आराम से बैठे बैठे बने, गैस की पैसवा के दे, कहाँ से आए? 1500 रुपये गैस भरात बा। बनावा ना, कमाए करा, शादी बियाह करे है का दूसरे भी दे, जे शादी बियाह करत कमाए खियावत हमें रात में। 1500 रुपये गैस के दे? खाए चला, मुँह उठा खाए चला, अगर गैस चुक जाए, गैस ना भराए जाए, हम खाना ना बनाओ, बताए देत ही। लकड़ी बनवे के कर लागे बनवा, ना है मार खेद देबे बे, बताए दिहे। हाँ। लेकिन आज तो खियाए देब नगद के। खाए सिर्फ चला हुआ बस मुँह उठाए, ला, ला, ला। जरी आपन हुई खाबू के देखा कैसे खाए, फेंक देब उधरिए चली जाए। बनाऊ ना कहा था, ये चल, हट चला जाए। अबे दिमाग जिन से आवाज आ रही है, मैं बोंगरा कहीं मार एक बोंगरा सही हो जाए। ना कमाए के, ना खियावे के, ना देख, ना लेके, सबेरे सबेरे मुँह उठा के, इनकर माई, इनकर बाप, इनकर पूरे परिवार बस दिन भर टॉर्चर करत पड़ा रही। खेते में से आवत है, वह खाबू नगद के नहीं। खेते में से आवत है, धानवा होई, धान। खेते में से आवत काम में बैठाया का? हऊ का, का करत हो? अबे 10 बजियो खाना नहीं बने। 10 बजियो तो बैठी नहीं हऊ। सही हो जाए। अबे रुक रहा, अबे मूड जिन खराब करब। मूड खराब होता है। एक खेते में से आवत है ना, हमें बैठाए हैं, नहीं गद्दा लगाए, रजाई लगाए सोवत है। नहीं, 10 बजे, 10 बजे दिन बीत गयो, अबहीं सोई के उठत हूँ। ध्यान से बोल देते हैं, ध्यान से तू खाना बनवा, हम खेते में जा। चला। के खाना बनाओ, अपन बनवा, खेतवा में अबे करे तो हैं। अबे चला धान पीटे के बाटे ही, पड़ा बा। बियाह कर लिया, खूंटम बांध दे। दहेज दे हैं हमारे माई बाप। काम दहेज दे, ला दहेज, कितना दे हैं, बहुत दहेज दे हैं। मस्त गाड़ी बुलेटवा भड़भड़ाए बैठ का जात है। दुई चक्का गाड़ी दे हैं, चार चक्का गाड़ी मांग रहे, दुई चक्का दे हैं, नया देखे। कैसे कहा था, चार चक्का गाड़ी दे का औकात ही नहीं रही। चार चक्का मांगे रहे तो दुई चक्का दे हैं, दुई चक्का तो आजकल सब देता है। दुई चक्का साथ वो दुई चक्का ना आई, पैदल ही जात रहू, साइकिल से जात रहू। आज वो बैठ खूब ऐश आराम घूमत आ, हमें खाना बनावे तो नहीं है भेजे हैं। नहीं, नहीं, हम चला पर आपके ऊपर। अरे देवन काम करे भी ते। और अपने माइक के अपन बिहान से बनवा कि हम तो मऊ गद्दा लगाए कोलरप चुम्मा, हमरे लगे खाना पानी कुलाए। तो बिहान से खेत दे चली जा, नैहरे सही हो जा अब खुदे। रोज नैहरन जा, कमाई और का? नैहरे खर्ची पहुँचाए। हाँ। पहुँचाए है कमाई के। चला, हमें झगड़ा ना करे, किचकिच ना करे, पहले सही से खाना बनाओ बस, खाना। बनाओ। खाना सही से बनाए दे बस, जाए, हमें किचकिच ना करे। बनाए, बनाए दे। हट, चला जा कहाँ से। बनाए दे।